बहुत बढ़िया प्रधान हैं। हाँ। बहुत एहसान है उनका हमरे ऊपर। अच्छा, अच्छा। हाँ, कि जौन तोका आंगनबाड़ी में कराए दिहिन। आओ चली तो भेटाइ ली प्रधान के घर तो। चलो, चलो। जय राम प्रधान। जय राम बिगाड़ू भैया, का है? नमस्ते। नमस्ते, नमस्ते, बैठो। बहुत बढ़िया है भैया। कहाँ रहे हो? अरे, है चलान तोहरे लगा। बहुत तू एहसान किहो हमरे ऊपर, पूरी जिंदगी नाहीं भुलाबे। ये का है हो? अरे, जौन हमरे मेहररुआ आंगनबाड़ी में कराए दिहो। अरे, तो कोनो एहसान वाली बात हुई भाई, पढ़ी लिखी रही तो करवाए दिहन। हम चोतबई धरे हन, हाँ। जाहिल, नाई कहूँ 10 रुपया कमाइत है, तो तुहरे बदौलत 10 रुपया मेहररुआ कमाए। नाई तो तहार मेहरारू पढ़ी लिखी रही। हाँ। और तुम जनो है ना तहार ज्यादा। हाँ, पहचान हमार, अब प्रधान हुई तो पहचान न रही हो। रहत है, हर प्रधान के रहत है, नाई रहत है पहचान तो होइ जात है। पूरे मौजा क बात बताइत है, सबसे परसेंट ज्यादा यही के रहा। हाँ। तब एकर होई के बा। तो पढ़न तेज ही, दहेज वहेज नाई पाएन हा कुछ भाई। नहीं तो तेज ही तब तो आंगनबाड़ी हाँ, में। वह पढ़ाई की डिग्री देखे, हम कहन कह लियो। अगर तेज ना होती, हाँ। तो आंगनबाड़ी में ना होती। ना होती, सही कहो। हाँ। मगर करायो तब भाई ना। तो भाई ओका तो हम करइबे। ना डिग्री लिहा ना चाहिए हर हर। तब? क्या कराओ भाई? हियाँ से लइका ब्लॉक से, हाँ। वहाँ तहसील से और फिर जिला तक। अच्छा। या का कई डारे तक जाए के भाई भैया। नहीं, नहीं, बहुत बढ़िया काम किया भैया। अभी जान लियो, पूरे गाँव को हम जाए ना आए जब एको कहूँ जा रहा है। अब आयरन चिरौजी मेरा करवाए देन वह क्षेत्रवा से। अच्छा। हाँ, तीन ठो आए रहा, एक ठो वहीं बाकी है, तो मिलता ही नहीं पढ़ा लिखा मेहरा। वो डिग्रिया है वो कस के? उनके मेहररुआ? हाँ। 12 तक पढ़े ही। अच्छा, अच्छा। मतलब गबोधर ही ना, लेकिन करवाए देहन, पहचानी करी ना ये। अच्छा, अच्छा। हाँ। वो तो अपना तो पाता रहत है। नहीं, नहीं, ठीक है, लेकिन एक बात है। हाँ। जैसे चिरौजी से हमार बातचीत भा कि करवाए देहन है। अच्छा। जैसे सरसामान है, अपने हिसाब से देखभाल करो। हाँ। और थोड़ा बहुत हमरे लाई परा देवी का लाई दे दिया करे। बिल्कुल दे दिया, जौन कहबो जौन लाई दे दिया बाबू। हाँ, दे दिया करो। का करे के कुल अपने धरे रहा वो? अरे देखो, तमाम चीज होता है, बुक्का आवत है और कुल तेल आवे, ओकर बाद स्कूल में जाओ, दुनिया के आवत है लड़कन के सामान। दूध आवत है। हाँ। और कुल तमाम आवत है, परपंच हो। बहुत कुछ आवत। अपने हिसाब से तोहरे सब देख्यो, और हम जिंदा हन, कोनो दिक्कत होई ना, बस ई लई परा देवी के हमरे ख्याल रखे रहो बस। ठीक है भाई, जितना कहबो प्रधान। फोन करके बता देबो, ई सामान भेज दो घरे, तुरंत तो ले ये आए। बताओ। हाँ। पहले तो ये सब बैगवा ना, ये टांग रही बैगवा लिया हुआ है। हाँ, ऑनलाइन मंगाई थी। ये तो ऐसा लड़कन का जगमटरी हो। जगमटरी ना है। इमा ऐनक धइ लिया थी। अच्छा, अच्छा। मोबाइल धइ लिया थी। तीन मोबाइल फोर भाई। ना, ना, वो लड़की का आदत होती है, जैसे नौकरी उकरी पाई जाती ना, तो हाँ। बैगवा जरूरी रहते बगलिया टांगल। या हम बतला, और चिल्हर पैसा वैसा धइ लियो, हाँ। गिरी नहीं। ठीक है, तब पानी वानी मंगाई? नहीं रहा जो पानी वानी ना पीबे। तो कहाँ जा रहे हो? अब रस्तों भेटाई मारे आना भैया। अच्छा, तब ठीक है, और ना पनिया पी लियो। नहीं। हाँ। रहा दियो, ले पर का परेशान करबो, घर में ही। ना, उनके तबीयत खराब है, उनके असल में टाइफाइड हो गया, कालरा पकड़े 4 दिन से। तो दवाई अच्छा, अच्छा। दवाई? हाँ। अरे, डॉक्टर खुद आया ही जाते भाई। हाँ। हाँ। कि कुछ और मामला है? ना, ना, वो मामला ना है, वो कहाँ हो पाई इतना जल्दी? अच्छा, अच्छा। तब तो हम तो जात रहे बलरामपुर, काम रहे। तब जाओ, हमहू चली घरे, नहीं खाई पी। जाओ, जाओ, अपने हिसाब से काम करो। दोपहरिया है, दे आराम कर ली भैया। ठीक है, ठीक है, जाओ। जय राम। जय राम। नमस्ते प्रधान। नमस्ते। ई हरामिन मेहरारू नाई बेचे दिहिस पड़िया, तीन तीन ठो खवाई हम गड़फटनी है। का चिल्लात हो यहाँ तू? का चिल्लाई था? हाँ। ये बताओ, का? तू तो बैग टांगे भागी रहबो, अकेला हम मरी। अरे तो का करे इतना कुल राख लेहे बाटे हो? अब कहे ना का कभिन की बेच डारी तब तो कहू ना बेचो, हमरे नैहरे खोए। चलो ब्लॉक पे काम बाटे। कौन काम है? ओ आए होई ना रसना कुल बांटे खातिर लड़कन कहिया, चलो लई आई। अच्छा चलो लौट आई। हाँ। और आ एक बात, ये बड़की भैंसिया बेचे डारी थे। हाँ बेच दी हो। हाँ, करकच ना क्योंकि हमरे नैहरे खोए। हाँ ठीक है चलो। हेलो, हाँ भैया, अरे मेहनत कियान कोनो दिक्कत ना है बाबू, करवाई देबे, थोरे तोरे मेहररू नंबरवा कम परत है, लेकिन दौरा धोपी लगाए हन, करवाई जरूर, ठीक है, टेंशन न लियो। हाँ। जय राम प्रधान जी। और हो ब्लड प्रेशर, कहाँ तू रहो भैया? आज ना कुछ काम रहा है, पहले ही बताओ हाल चाल आपन। हाल चाल बहुत बढ़िया, बहुत मजे से कटत है। हमरे गांव में आवत ना आए हो, कोनो काम करती घूमे टहरे। मने तोहरे गांव में का भाई, टंकी तोहरे गांव में बनवाए दिहन, खड़ंजा तोहरे गांव में लगवाए दिहन, पांच आवास तोहरे गांव में। कमवा करस ना है, मतलब तोहरे कमवा का हमें कोनो शिकायत ना है। अरे, कम से कम घूमे टहरे तो चला आवा करो। जनता का काम से मतलब है, प्रधान के चेहरा नाहीं देखा चाहत है, सिर्फ काम देखा। नहीं, से बात तो व्यवहार कुछ होत है ना, कमवा तो करते हो, वैसे हमें कौनो इतराज ना है। अच्छा चलो ठीक है, चला अइबे। प्रधान जी बताओ। का हो? कि अबकी अपने ऐसी का आंगनबाड़ी में के है हो? आंगनबाड़ी में के है? हाँ। नहीं भाई। के हुए? अरे बिगाड़ू के मेहरारू दिल्लगना। अच्छा, वो है भाई अबकी? अबकी नहीं भाई, बहुत बढ़िया ही आंगनबाड़ी में भाई, बहुत बढ़िया काम करत ही वो। काम का नहीं घंटा करत ही तब। अरे भाई, 2 दिन भवा, मिले कब्बो? अरे मिले ना, लेकिन ई बताओ, जैसे दू ठो लड़की हमरे स्कूल में पढ़त बाटी। हाँ, हाँ। तो ई कुल बलकवा से तमाम सामान उठाता खाए पिए वाला, कुल कहाँ जात हो? ना बांटे, ना कुछ केहू दिए। नहीं उठा तो कल यहाँ। तो मिला कहाँ, केहू को दाना नहीं मिला? अरे तब आज से बटी, एक काम करो तू। हाँ। चला जाओ। हाँ, हाँ। उनके घर है तू। अच्छा। हाँ, और बातचीत कर लो, कहो प्रधान भेजे। अच्छा, घर आ मिली, वो तो सबके सामने कहाँ बांटा जात है। नाहीं समझ पाओ तो तुम्हें मिल जाए, तू ले लियो, जाओ। अच्छा, तब ठीक है, ठीक है। हाँ, जय राम। ठीक है, ठीक। दिल्लगना, ओ दिल्लगना। के हो, हो दिल्लगना, दिल्लगना करे हो, कुल लडाए रहे हो? तू के हो भैया? के होई? हाँ। वही एक आदमी होई, और के होई? तो तू का पीछे हम फाटा पड़त हो? आंगनबाड़ी में ही उनसे हम आए ना। अरे भैंसिया हम बेचे थे, भैंस खरीदे आए है। भैंस खरीदे हम ना आए ना भैया। हाँ। बलकवा से कुछ सामान लेके आई है? कुछ नहीं मिला है। कुछ नहीं, प्रधान तो कह रहे कि वहाँ से दरिया बुक्का ये कुल मिला है, लेके आई है दाल वाल। के तुम्हें जना दी? प्रधान बताए नहीं भैया। कुछ ना आवा है दरिया दाल। अरे यार, झूठ न बोलो, तू का पीछे टपर टपर बोलत है यार, जब आंगनबाड़ी में ही तब। आंगनबाड़ी में ही मेहरारू हमार हो, जब के बोली, तू बोलबो? तो अपना है जा आंगनबाड़ी में, इतना तोहरे वो होत हो तो। हम कैसे आंगनबाड़ी में जाओ, जब मेहरारू काम लागत है? तब तू ना बोले बीचों में। काहे ना बोली रे? लाओ सामान दे दो प्रधान से। अरे तो बाद में ले जाओ, अभी थोड़ा अड़गम में जगह धरा बा। अरे का तिजोरी में धरे कि खोद के भुइयां में गाड़ के धरे बाटी? अरे अभी वो घर तक पहुँचा नाहीं बाटे ना, ही वजह से। अच्छा, रास्ता में है। हाँ। ठीक है, तो काल आई? हाँ, काल आओ ले। और इनका कह दे, ये ना बोला करे बीच में टपर टपर। काहे ना बोली? अरे यार, खपरी पिए नहीं खाता, जाओ यार। हे, चाहे जे आवल उपजा निकरा ना करना। ते अंदरे रहा कर, हम बतवा लिया। अच्छा, ठीक बा। हाँ। अरे, हमरे काम लागी तो हम नहीं जाते। आई मुड़ा खड़े हो जाते चट दे। मरबा तुम मोछ हमार उखाड़ लेबो। कहाँ तोहरे मोछ बाट इतना बड़ा बड़ा जोन उखाड़ लेबे? अरे तो बड़ा करबे रहनी है, चाल नहीं तो का करे बड़ा कर। जाओ छुलवाई। अच्छा जाओ घर में जाओ। प्रधान जी नमस्ते। नमस्ते, का हो गबरे, का हाल? ठीक है, अपने बताओ। सब बढ़िया है, हमरो कोनो दिक्कत ना है। कैस प्रधानी कैस कटत है? अरे बहुत बढ़िया कटत है भाई। हाँ। तब? भैंस वैस लाए हो का? अभी है ले आना बाबू, अभी देखो मुर्रा हुए कि देसी हुए हो। नाही यार, ये तो हमें साहिवाल जान पर। अच्छा, नहीं के साहिवाल जान परत है। अरे गाय महिया होत ही साहिवाल। गाय में होत। तब और का? फ्रीजन, साहिवाल, ये कुल जर्सी वर्सी गाय के होत ही भाई, पड़िया हुए तरह तो जानी था हम। तब हम ना जानी बाबू, हटाओ। अच्छा भैंस वैंस वाला। का ऐसे लइका आए रहे कि जैसे जब ये बच्चा दे दी, दूध दी, तो का पूरे मौजवा में बंटवाई भी एक एक गिलास, तो वोटवा और मिली। हाँ, ये तो बढ़िया जुगाड़ है प्रधान जी। तो यही पाए तो लेके आए ना भाई, 10 ठो और लेके अइबे ना। अच्छा, वो सब छोड़ो। का हो? हमार छोटका भाई पढ़त है सरकारी स्कूल में, तो ओका कुछ मिलत उलत नाय है, का खाए पिए वाला जैसे। तो काहे नहीं मिलत है भाई? जाओ आंगनबाड़ी लोग से बात करो। तो वह तो हमें पता ही ना के भवा कि हम जनतो ना उनके घर गए। अरे बिगाड़ू के दुल्हन दिल्लगना भाई, नवा ज्वाइनिंग भवा। बिगाड़ू कौने गाँव के हूँ? अकिल कटवा। अच्छा। तब? तब बतवा तो कौनो मेर कुछ देवती नहीं। कुछो बतवाए ना है, बहुत बढ़िया है। हाँ। तुरंत जाओ कहो, तुरंत दे देती, चाहे जौन सामान। तब के मेर तो ना। का सब कुल आवत है। तब के मेर तो ना ही। ना, ना, वही बात तो उनका हम कैंसिल करवाए कि नहीं कह देने भाई। हाँ। हाँ, ये बहुत बढ़िया आंगनबाड़ी में भैया सब सामान पूरा बांटत ही, अब कौन आई धरत ही अपने लेके। जा मिल लियो भाई। चलो तब ठीक है, और का। ठीक है, ठीक, जाओ। और भैया प्रधान? बढ़िया, और हो बिगाड़ू? बढ़िया है। मिले ना, कई दिन होइ गए यार। असल बात जाने नहीं। हाँ। वही दिन चला गया नौका कुल्ला दावे। अच्छा। वहाँ बलकवा पर। अच्छा, अच्छा। और लायन, तब फिर ले गए बेचन तो कौन? पूरा बेच दिया? पूरा बेच दिया ने, माछी मूड़ी भर को ही नाई दिया। अच्छा। तब? अरे यार, ब्लड प्रेशर मिला रहे। हाँ। भेजे ना तोहरे घर तो उन्हें दियो रहा कुछ। होके ब्लड प्रेशर ना है। तब? प्रधान, एक बात तुमका बताई दी था भाई। बताओ। हमारे घरे कोई ना पठावा करो। अरे तो जइहे ना तो कैसे मिली भाई? वो सार हाँ। गोहराई दिल्लगनी लेके, और जब हमरे मेहररू नौवा लेके, और जब हम निकरन, तब कहते, "तू के हो, तू के हो?" नहीं तो बेजा काम के भाई, तुम्हें गोहरावे चाहिए। हमें गोहरावे चाहिए। और नहीं कही हो, अगर मूड खराब हो भैया, तो मार बैठा। देखो, चाहे जौन हुए। नहीं मारे वारे ना, हमार कहे मतलब ई है तू बेचो चाहे जौन करो। हाँ। हमार नाव ओमा ना आवे चाहिए कि प्रधान मिला है, बस। तोहार नाव नाहीं आई। काहे से हमरे लगे जे आई, हाँ। जे कहाँ भेजब कि जाओ नहीं ले लियो। तब भेजबो तो टरका दिया करब। अब तू टरकाओ चाहे जौन करो। तो मेहरारू का बता देब कि तो घर में वैसे बाहरे ना निकरे। हाँ, अंचा पंचा बढ़ाए तो भी ना आवे, अच्छा, अच्छा। और का हो, चला तो जाइए। ऐसा ही तो तोहरे मेहरारू खूब बलाक पा जाते हैं, कहो। अब का बताई प्रधान, हाँ। जीव के बवाल है भाई। हाँ, रोज कहूँ यह घड़ी, कहूँ वह घड़ी, आओ चली बलाक पर, आओ चली बलाक। हमारा वही बवाल, हमरे जो का है। तब का करबो, पैसा कमाए के तो अब तू का कर रहे हो, मजूरी कर रहे हो। अब कम से कम यह देखो, झारे घूमत हो आराम से, तहार मेहरारू पैसा कमात ही। अरे, अब पैसा तो कमा ही लाग भाई। तब? मगर एहसान तोहरे, तोहरे न एहसान से कमात ही 10 रुपया। नहीं, कहाँ से कमात भाई? पढ़े लिखे डिग्री धरे रह जाएगी। तो जैसे बेच दियो तो कितने बिकान कुल हो? कुल बिकान है 75,000 के। हाँ। हाँ। तब जैसे लईपरा देवी वाला कहे ना, वो का हुई? तो लईपरा देवी का पैसा दे दी भाई, ले लिए। तो का हमें दे दो, हम दे देबे घर में ना। ओहो ठीक है। हाँ। तो कै रुपया दे दी तुम? अरे दे दियो, 25,000 दे दियो। लाए हो है? लायन है भाई। कितना? 25 लइबो के है ना, हाँ। और 75 रहा तो 25 अंते कै लिहन, हाँ। और 500 गड्ढे अंते कै लिहन, हाँ। तब लाओ भैया। हेलो। और सुनो, हाँ। कहे के ना पड़े हमें। का हो? यही कुल जैसे अब दोबारा। अब तुम्हें कुछ नहीं कहे के पड़ी। जैसे महीना पुरियान, जैसे आवा, जैसे अब तो जानी गए 75 का बिकाई, 25 चट दे तुम्हारे घरे पहुंचावा करी। पहुंच जावा करी। अब जाओ पूरा बेच दिया करो, जब बाझे लगबो कब्बो जिंदगी में तो हम हान। और यस कौनो सिस्टम ना हो पाई कि हो दुल्हन ना जात पर हम अपने जेल लदा लावा करी। ना, यस ना हो पाई। वो कैसे ठिकाई हुआ जो उन्हें दस्तखत लागत है, अंगूठा धरे के परत है ना। असल बात नहीं न बेली ही ना। रस्तों में बहुत ताकत है सारी। अरे तो ताके दो यार, ताके का होत है भाई? अरे तो खर खर मनई ना देख जात है भाई। तुम ना देख जाए तो भाई का कटवा दी, ना, मेहरारू करवा दी। एक नाव ना लियो प्रधान, अनसुख बात ना करो यार। तब का तू यार ले जाए के तुम्हारा जात हो। नो, अभी अखर तोहरे मेहरारू सुंदर ही और क्यों ना है का? इतनी नीक नाई लागत है देखे में भाई। बा, तू वही में पुरान सोच के आदमी हो, तू जाओ काम करो, हमें पैसा लाई इहो सोचित है, अब कौनो घरी खेते बारी चला जाई, ना रही, और कौनो जाए पहुँच जाए। तो आज कहाँ गई हो? अबहीं तो घरे रही, कहाँ रही जाए के, कहूँ तो हम कंचा, हम जाई प्रधान के भेटाए आई। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं, स्कूल में जात हुए, काम हुई, प्रिंसिपल साहब पर्सनल बुलाए हुए हैं। तो उनका कौन काम लागत है? लागत है भैया, प्रिंसिपल साहब के है ना, हुआ स्कूल में जाए के पड़ते बाबू। तब जाए थे हम, चला जाए, क्या नहीं हुए ना गए हुआ। जाओ, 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 जाओ। चला जाए स्कूल में हम हूँ। जाओ। अरे मैडम जी, का हाल है? बढ़िया, आपन बताओ। कहाँ जात हो? अरे वही गए रहे स्कूल पे, थोड़ा काम रहा। हाँ, तो का भाई, कुछ काम रहा कोनो जरूरी? हाँ, लड़कन के पढ़ावे नहीं गए रहे, आंगनबाड़ी वालन का। काहे, कोनो काम रहा का? काम तो रहबे करा, वो हमारो भाई वहीं पढ़त है स्कूल में सरकरिया। अच्छा, सरकारी स्कूल में ही है? हाँ। अच्छा। तो वहाँ कुछ वका मिला ना है, घरा गवरा बतावर रहा। का नहीं मिला? अरे जौन आंगनबाड़ी में कुल आवत है, खाए पिए वाला सब सामानवा। अच्छा, खाए पिए वाला? हाँ। जौन खाए पिए वाला सामान रहता, वही दे दी थे, लड़के खाए लिए थिन। बतावर रहा, ना पाए है। वो झूठ बोला, तो भी झीन भरे के लड़का का जाने, वो वही दे दिए ना, खाए ली से। जाना तो हमरे भैया? अभी हम ना जानते कौन हो तोहर भैया, लेकिन बहुत तब वो बड़ा है, कुछ इतना बड़ा है। अच्छा। तो तू कब बांट दियो भाई, हम ना पावा, वो बताओ रहा। देखो, बांट देन खत्म होइगा, तोहार भाई हमें लागत आए नहीं रहा वही दिन, बांट देन। गवा रहा, बतावा रहा कि आज के दिना रहा, हर महीना में वही डेटो बटर रहा, वही दिना बटबे नहीं करा। नहीं तो ओकर एक दिन पहले हम बांट देन रहा। ओ अरे भाई, वो कहियो छुट्टिए ना करत है, रोज जात। अरे भाई, तो हम बेईमान लागी था का? तो वो आवा ना अबकी? आए रहा, लेकिन खत्म होइगा, बांट देन खत्म होइगा। तो अब कब आई? अब देखो, अब अगले महीना में आई। चलो ठीक है, तब और का। हाँ, ठीक है। ब्लड प्रेशर भाई, का हाल है? ठीक है गोबरे भाई, कहाँ रहे हो? अब यहीं आए ना यार, घाम वैसे कुल रहाइसे ना है पतरा पता नहीं का घर में हमरे यार भपकत है एकदम यार। तब गांड फाटे कुल है, हम सोचे रहे कहूँ आराम मिले जाई बैठी। अरे ये खुला हवा आवत है तो सुकून है, पेड़ वो लाग है। हाँ। ठंड हवा लागत है। तब और बताओ हाल चाल। और सब बढ़िया है भाई, आपन बताओ। हमारो ठीक है। तहार भाई पढ़त कहाँ है भाई? वहीं जो हम तहार पढ़त है। अच्छा। बस कौनो बा स्कूल में कि नाव कटाए के यार पढ़ाई बिगड़ में लिखवाए देबे। ई काहे यार? अरे भैया, अम्मा में की कौनो सामान आवत है स्कूल में तो मिलता ही ना है यार। ना मिलत है? कहाँ मिला? आज तक कब्बो नहीं मिला जब से नौकरी भई। हमहूँ ना मिले भाई, यही में तो पियावत ही कसम से, का बताई तोहें? बे, गए ना सार बिगड़ुआ घर एक दिना ना प्रधान भेजी ना कि चला जाओ, नहीं घर मांग लाओ। हाँ। जेन सार जितना रुआब में बोला भी हमरा करा के मार दे, लेकिन हमके हटाओ, के जाए बवाल करे यार। हम तो ओका देखे ना भाई बिगड़ुआ का, कौन मेर है? भाई, तावा तो ठीक, लेकिन तू नहीं ठीक, इतना करिया है भाई। अब मेहरारू इतना सुंदर, इतना मेहरारू सुंदर। देखे ना भाई, बहुत नीक। देखे हो? हाँ। जींस पहिर के ऊपर से टांग के चलत है। हाँ, हाँ। जब या देखो, जब या जींसिया के। हाँ भाई, पिठिया पे लाग अरे है। यार, जैसे दिल बनावा है ऐसे। अपना फैशन के कई के चलत बाटी की का बताई हम। हमें तो लागत है ना कि ये कुल जौन सामान पावत है, घपला करत है भाई। भाई मिला ना है जब से वो भई है तब से यार। हमें तो लागत है कुछ प्रधानों के दाल में काला है। प्रधान से गए ना एक दिन, हाँ। तो मैं कहा थे, "जाओ हो, मिलो उनसे सब।" ऐसे हम कहीं ना घरा गए, कहीं जाओ घरा ले लियो। और आए तो कहती है, "भाई रास्ता में भाई सामान नहीं पहुंचा है।" तब यार का हुई? अब वही का कहो, सनकबे बस वही लागे, कुछ नहीं कुछ कही देबे हम, बस वही लागे मामला पूरा सामने आई जाई। अब भाई भर अन्ना बढ़िया हर महीनों में देख रहे हो कैसे मिल रहा कुल। वो जन पहलकी रही ना भाई, एको सामान ऐसा नहीं हो रहा, माचिस आ रहा तो मचिसिया मिल जा रहा। अब प्रधान का कहा थे, वो ठीक नहीं रही, वो यही सो का हटाए के का कैले हैं, निक निक। चक्करो चला था, मला था प्रधानवा को ओकरे सथवा यार। मुँहा से वो छिनरी दिखा रही कुछ कुछ। वका तो हम ना कहब, लेकिन तो हमें लागत है प्रधान के उनको कुछ बैठत है। ये काम करो, चलो प्रधान के लगे। प्रधान के लगे? हाँ, तब को ठिकाई। अरे तो बिना सबूत के कैसे चला जाबो भाई? सबूत के का यार, जब कुछ ना मिलत है, का कहा जाए? ऊ ना है, माल वाला ना है। अच्छा, हाँ, तो यस का हुआ तो चलो बतवाई। हाँ, चलो। प्रधान के यहाँ में यार। चलो। साला भाई काम नहीं कंप्लीट हो पावा। को प्रधान? का भय हो, का भय गोबरे? ये बताओ, हमरे बेशरम हन? का, ई का बात करत? अपने भेजबो के जाओ, ओकरे दिल के सामान ले आओ। हाँ। और जब ओकरे मुहार जाओ, तो ओकर मर्दा सार गरिया भगावत बाटे। कमन सार तोहरे सबका गरियाई दिस भाई हमरे रहते हुए? कोयलहवा सार भगाइस, और के भगावा है? कोयलहवा? और के भगावा? ये क्या हुआ हो? ओकर मर्दा। तो काहे कोयलहवा का? ए, ना तो मर्दा भगाइस, हमें वो भगाइस। उधर की? नाही तो सामान आए रहा भाई, बच्चन का बाटे का तो का बच्चन का बाटे ना। बच्चन का तो कहाँ मिला बच्चन का को सामान? हाँ। वो सामान कुल कहाँ गए भैया? नहीं यार, हमसे तो कहा रहा कि हम बंटवाए दिहन। कौन सार कहा कि बंटवाइस बाटे? बड़ा लेकर मुँह पूछा। कहा रहा कि चार आदमी के बीच में पूरे लड़कियन का एक एक सामान बांट दिहन। अरे एक एक बार, यक्को कुछ मिलबे ना करा, एक एक बार। देखो प्रधान भैया, जितना सामान आवा पूरा मिले के चाहिए, नहीं तो भैया बहुत बुरा हो जाएगा, जाने रहो। अरे तब हम, हमार उम्र का भाई, हम का करी, आंगनबाड़ी वही है। ई बताओ भाई भर, तो तू वही दिन कहा रहो कुल का करवा दे, कुल तू हो, अब यह ना जानत हो? तब भैया ओका कहती हम का करी, मार झगड़ा कैली। काहे न करा, वही ना सामान बांटा तो उनका हटा दूसरा लगवाओ। दूसरे लगवाए? और का? सरकारी लाभ है, वो हमरे हटाए ना अरे सर भाई, वो इतना बढ़िया बांटे रही है भाई, वही दिन कहा थे, हाँ। ओका हटाए कहीं से का लगाए दियो, बेकार हर महीना में जो सामान छोट छोट आ रहा है, बेचारी घर तक पहुंचाई जा रही है, अगर नहीं जावा जा रहा तो। नहीं, दिल लगना आंगनबाड़ी, हाँ। बहुत बढ़िया आंगनबाड़ी है भैया। तो ठीक है, हमरे सब आगे का कुछ करा जाए तो समझ में का करबो? जांच पड़ताल लगवाई दे, फंस जाबो लागे तो समझ में आई। अरे यार, का तोहरे मुंह पर उनके मारे जाए क्या, डांट फटकार के चलाई? ना तो जाए डांट के दिखाओ अम्मा के तो। चलो। हाँ, चलो, चलो। चलो। बुलाओ प्रधान जी, कहाँ है? दोहराओ। बिगाड़ू, ओ बिगाड़ू। का? नमस्कार भैया प्रधान। अच्छा, चुप रहो, अपने पतोहिया बुलाओ। पतोहिया? हाँ। पतुआ हमरे कहाँ है रे? अरे भाई, इनके कहाँ पतुआ है रे? इनके मेहरारू हुए सार। आय? तब? का यहाँ परपंच? हाय रे बाप। तू का जाने इनका पतुआ हुए? नमस्ते दिल लगना आंगनबाड़ी, नमस्ते। का तोरे मोड़े फाट पड़ा भाई? ओका सब ये छोड़ो। बताओ, तुहे भैया हम यही कहते बनाए दिहन हो। का भाई प्रधान? का भाई प्रधान, मने ई बताओ, आओ घर खन डारियो कि हमरे मेहरारू कहें जौन है आंगनबाड़ी में करवाई दियो। हाँ। अब जब होई गई, तो ई सरसामान आओ कुल कहाँ के गड़िया में खोस लियो का? सरसामान बटा। कहाँ बटा? के बाटा? के बाटा सामान? के बाटा? इनके दो लड़के हैं, नाहीं पाए, ओकर छोटा भाई नाहीं पाई, कौन मेर काम करत? कहाँ तो लड़का है? कहाँ लड़का लेके आई, दिखाई तब मनबो यार। अब पेटवा मालिक नाहीं हिस्सा हुआ था। अरे पढ़ाई जात है यार। वहू के हिस्सा हुआ था भाई, तुम्हें नाहीं पता हुआ, आवत है दरिया और यार। कितना साल का है? हाँ, बतवा तो। कै साल का? 8-8 साल का है। 8-8 साल के दोनों मिला है, सरकारिया में पढ़त है, ओकर भैवा पढ़त है। हाँ। अब बताई रही, एक दिन आए रहा तोहरे महारे पा। प्रधान जी, हम इनसे गए, वही दिन मिलन, वही रास्ता में, पता नहीं कहाँ जा रहे हैं, मेरे अम्मा टोपियाइन के हम बहाना आए ना, चला आए। कहाँ इनके भैया पढ़े, तोहर भैया रहे छोटके की। अरे कैसे नहीं पढ़े गए, रात एड्रेस दिखाओ। घर से गए रहा, तोहरे सब यार बेइज्जत करवा था यार, वो ठम्मे मिली दोबारा। बेईमान है दोनों जने, बेईमान। हाँ, प्रधान जी, और हड़कियाओ। हड़कियाई कोई हमारा कसा एक चप्पल मार दी निकाल के। मारो। कैसे हुई? कैसे हुई? ई कौन काम करत हो भाई? उतीरा कौन हुई? प्रधान, हमें लागत है कुल बेच लिया था भाई सामान। नहीं भाई, बेचा नहीं है। अगर बेची नहीं हो तो मार के गोड़ा हथवा तूर देता है, बताई दी। प्रधान जा, बेचब का हाँ, प्रधान जी, और गरमाओ, और। यह चमगादड़ कथी खड़ी हरामिन। हमें तो सबसे ज्यादा गुस्सा इनका जींस का जेब पा लागत है यार, इतना ऊपर लगवा तो तू जींस का जेब देखे वाले के हो भैया? कुल ना बतवा, ब्लड प्रेशर है, ब्लड प्रेशर। वका तो हरदम हरदम का जींस, आँखें में खुरकत है भाई हमरे। हाँ, एक बात बताई दी। हाँ। अगर ढंग से काम करे को तो कराओ, और नहीं तो नौकरिया वोकरिया ना खतम कर दिया। हाँ, प्रधान जी, बस। नौकरी ना खतम किहो भैया, हम जौन मेर कहो, जौन मेर करी। ए प्रधान जी। तो अबकी वाला कुल कहाँ गवा? अबकी वाला बाटेन भाई, अब इनके घरा गएन कि भुलाए गएन, कवन पता है? तो इन्हें सबका मिली कि नाहीं मिली? मिली। कब मिली? एक काम करो। हाँ। हम्मै तू आपन नंबर दे दियो, और तोहूँ आपन नंबर दे दे। हाँ। और जैसे आई, हम फोन कर दे, तोरे लगे आए, उठा ले। हेलो, आपन नंबर ले, तोरे लगे मिस कॉल मार दी। हाँ। हेलो। हमरे प्रधान रहा तो सामान ना बटा यार। हाँ प्रधान जी, ऐसे पहुँचा फोन? हाँ, ऐसे काम करा करो। अबकी प्रधान जी अगर दोगले करे तो मुँह तो इनका खुद। अरे हम खुद आके मारब, गोड़वा तूर देब इनका। हाँ। कुछ ना, अबकी सीधा हमरे सब चला जाए, अलगे कहूँ। मार के विधवा बनाए देब उनका, इहो बताई दीत है हम। अब भाई हमरे घर जाने ना आए। प्रधान, अनसुख बात ना बोलो भैया, अब कहन जवन कहबो जवन होई। हाँ। और विधवा विधवा ना कहो भाई, डर लागत है। रात बिरात चली थे गाड़ी घोड़ा लेके, बे कहूँ लड़ भिड़ जाई, मर जाई, तो यहाँ तो यही में कई जन का मरवाए देना एक्सीडेंट में भाई, जे बात नहीं माना है। हाँ। तब और का? जवन सामान आई, जौन बाटे और सबका मिले के चाही भाई। हाँ। बेईमानी अगर करबो भैया तो ठीक ना है। सबको। ये जनता हुआ यार, इनके हम सेवा ना करब तो केकर करब भाई? सही। तब अब तोहरे लोग का मिली, हाँ। बेफिक्र रहो। ठीक है, ठीक, हाँ, एकदम निश्चिंत रहो। चलो प्रधान जी। चलो, ठीक है। यार, कितना बढ़िया हवा चलत है, बहुत मस्त छाह बाटे, मजा आइ गया। दोस्त, अब रोज आए हम दोपहर के बैठ। केकर फोन आवत है यार? हेलो। हाँ, हेलो, ब्लड प्रेशर बोलत हो? तू के बोलत हो? हम बिगाड़ू बोलित है, हमार मेहरारू आंगनबाड़ी में ही, वही दिन तू सार हमरे घरे आए तो बड़का गवर्नर बना रहे हो। ए सार, उल्टा सीधा ना बोलो, ना पटका छितराए जाबो ही लागी। अरे टिड्डाहे, हम पटक दियब तो एक्को हड्डी सब नाई बची, सब तोहार चापर होइ जाई। अरे कोइलाहू सार ना मार, तोहार मुहवा पीछे होइ जाई, जो हम उल्टा सीधा कहो तो। हरामी साले, आए तो हमरे मेहरारू से एक बात करे, सारे दिन से जब ये चाहे नीचे लगा रह के ऊपर कैसे कर मतलब है रे? तै सार मेहर भट्ठी रे सारे, अपने मेहरुआ से तोरे बोल दे तो का बिलाई दे रहा? काहे बोल दे सारे, तोर कौन औकात है बोले? तो का करे सारे आंगनबाड़ी में भर्ती करवाई दी सी? आंगनबाड़ी में भर्ती करा दे तो इज्जत बेटे तो सार हम। तू सार वह करते हो, तब भतना चिटकत बाटे हो। हम तोहरे मुँह बहुत मारब, जहाँ मिले तहाँ तोहे मारब, पक्का बात बताई है। तो सार तो रुको, बस सदा भर में देखो तोहर काव करवाई बाटे, हम रख सारे। तू हमार कोई एक रोवा न टेढ़ कराए पे, एक बात जाने रहो। तू सार रुको, अब तोहर बताई थे, रुक जाओ, तू रखो। तो सहारा में सारे हमरे घरे का आया रे? आई बेरे तोरे घर हरदम एबे जोर कर खोजा कहीं लो। ये घर तो हम गाँव, अपन घर हम बना, सारे तो हमरे घरे काहे आई? हम दिनों में एबे, रतियों में एबे, सझो के एबे, जब मन कहे तब अइबे। तब तो एबे तो तू का का जाबो, गिलासा पाड़े धरे ना, सार मुरवा का के कहा। ठीक है सार, तू रखो, बताई थे हम। रुक जाओ, गोबरा के लगा मिलाई फोनवा। हेलो गोबरा, तो मिलता रे काम है सार, बिगड़ुआ फोन मिला के हमें गरियाई थी रे। कहा था हमरे घरे बा तो पटक दे मर जाबे, गड़ासा लेके बाल देबे। हाँ ठीक है, आई बाटे, रख। रुक जाओ सार, इनके बताई थे, हम सार गरियाई हैं, हरामी साले मिलके। का बे ब्लड प्रेशर भाई? अरे यार बिगड़ुआ फोन मिला के यार 50-50 गारी हमें दीस यार, कहा था हमरे घरे पे तो तुका बाल दिया, काट दिया, उल्टा सीधा सार कहिस बाटे हमें। अरे उनकर अच्छा शौक सार, इतना हिम्मत। मैं प्रधान के समझ का कहीं ना नंबर लेना कि हम मतलब जब आई सामान तो हम फोन करके बुलाई ले, ले जाओ। हाँ। सार फोन मिला के वही नंबर फिर हमें गरियावत बाटे यार। ज्यादा गंदी गंदी करिए। अरे भाई, का बता यार, काहे लायक ना है, जौन जौन बात कहिस बाटे। एक काम करो ना, हाँ। हमरे साथ साथ चलो ब्लॉक पे यहाँ, हाँ। उनके ना एप्लीकेशन दे दी तू। हाँ। और गवाही हम फिट कर लेबे। और उनका सार का फंसाए बिना छोड़ब ना, चाहे जौन हो जाए। बस, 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 बस। आओ चली। जय राम प्रधान। और हो सेक्रेटरी साहब, का हाल? बढ़िया है, अपने बताओ। ठीक है हमारा। तो एप्लीकेशन आवा है एक वहाँ से। कवन एप्लीकेशन आवा हो? कि सतुआ जौन आंगनबाड़ी में आवत है, बच्चन का मिलत नाहीं है। अच्छा। हाँ। तो कवन सार गए डाल this application हो? कौनो डालिस, ये तोहरे राज में यह कुल होई? नाहीं, नाहीं, सेक्रेटरी साहब, सबका मिलत है, कौनो में दिक्कत ना, कौनो झूठे मजाक किहिस होई भाई। मजाक नाहीं की, हकीकत है, एप्लीकेशन डाले हैं। हाँ। तब ऊपर दबाव आवा है, तो हमें आवे पड़ा। केकरे खिलाफ डाला है? अरे, तीन आंगनबाड़ी हमरे मौजों में। दिल लगना क्यों ही? हाँ, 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 ये दिल लगना ही। वो नहीं ऊपर है। उनके ऊपर है। तब आओ। वो तो बहुत नीक काम करत ही भाई यार, ये एक एक घरे जाए जाए बाँटि आवत ही। तो यही से तो हम पहले तोहरे लगाए हैं। हाँ। हाँ। तो भैया ऐसा है ना, हाँ। सेक्रेटरी साहब, ओकरे कुल के बारे में यहाँ हम ज्यादा परपंच करित ना है। हम खड़ंजा, नरेगा, कॉलोनी काम, यप्पा कुल पर ध्यान दीत है, वो सब छोट मोट काम पर ना ध्यान दीत है हम। तो तई समझाए कि उन्हें का हो? कि बांटे बच्चन का दे दिया करे। तो हम का समझाए दी भाई, हमार कौन बा सिस्टम है जौन हम समझाए दी? तो हम ही जाए के पड़ी? अब भैया देखो, वही बेईमानी करत हुए, काव करत हुए, ना करत हुए, जाओ तू समझ लियो, हमसे कौनो जिम्मेदारी है ना है उनसे। हाँ। हाँ। ठीक है, तो हम जाए थे, देखी थे। जाओ, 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 सेक्रेटरी साहब, जाओ। अब बाकी हमार तोहार सिस्टम जौन चलत है, जनता है हो। हाँ, वो तो है ही है। हाँ, तो उनका जाओ समझाओ, ना देत हो तो जौन कार्रवाई करे को कइ दियो, हमें ना दिक्कत है, जाओ। ठीक है तब। ठीक है, ठीक है। ठीक। हाँ। दिल लगना, ए दिल लगना। के हुआ करकच के रहत है बुरचोदी, नौकरी पान जब से जीव का बवाल है, का हुआ, के हुआ? के हो? हाँ। सेक्रेटरी हो हम। क्या सेक्रेटरी? के सेक्रेटरी? हाँ। के सोता सेक्रेटरी? कहाँ से आए हो? कहाँ से आए ना? हाँ। बलकवा पास से आए ना। अच्छा। दिमाग खराब है तोहार? अच्छा, अच्छा, नमस्कार, नमस्कार साहब। का हाल चाल? हाल चाल तो ठीक है, तना भौकाल में काहे रहती रहते? नहीं, कपड़ा उपड़ा तो नहीं फिक्का रहा ना, तो हम मर्द हमार हुए। मर्द तोहर हम बताई, ई बताओ, हाँ। जौन कुल सतुआ तो आवत है आंगनबाड़ी में, ओकर लड़कवन का काहे नहीं देत हो? सब बाँटी थे साहब, एकदम फिट मामला है हमार। हमार मर्द खुद लेके जाते सबके घर घर। तनिक भर ऐसा नहीं है, हम घर घर ले जा दीत है। घर घर ले जात? हाँ, जहाँ तक कि जो पेटवा में है ना, उन्हों हिस्सा लगाई दे दीत है साहब। अच्छा। हाँ। तो एप्लीकेशन काहे पर है? क्या एप्लीकेशन? के करा है? एप्लीकेशन? हाँ। जौन ई सतुआ नहीं बांटत हो, सामान अरे वाला। कौन सर हमरे इलाका तुहे का एप्लीकेशन लेके गया बा भाई? वैसे हम आए नहीं है। नहीं, कौनो झूठे डाली सोई हो। झूठे डाली सोई? हाँ। बुलाई हो का? के हुए? अब चाहे जे हुए, बजे लियो के हुए। बुलाओ, देखी तो के हुए। कौने सारे क हिम्मत पड़ गए? हेलो, हाँ, ये दिलकनी घर आओ तो। लाओ, वही बताई जल्दी। हेलो, कहाँ ब्लड प्रेशर? अरे साहेब आए हैं, गए हैं दिलकनी घर, बुलावत है। हाँ, आओ जल्दी आओ, यहीं खड़ा ना हो। कहाँ रह गए साहब? आवत है, आवत है, लबलबा में। यहाँ आइए। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ये नहीं डाइन ही? हाँ। ये नहीं डाइन ही। तो काहे कंप्लेंट आयो हो? काहे डा? हाँ। वका फोन करके गरिया रहा ना, गंदी गंदी गरिया हो का? के का? वो का? साहब रिकॉर्डिंग सुनाई दी? के रिकॉर्डिंग ना सुनाओ, जोने हम पूछी था, वका बताओ। गरिया तो का की हो? सामनवा हम बाट्यान। के का बांटे? अब इनके दुई जन के घरे गयन, नाई रहे कोई, तो का करी? नाई रहे? हाँ। साहब, कई महीना से नाई मिलत है, तो का बता? अरे, जब से भाई, जब से नाई मिलत है। अच्छे महीना हो गया, नाई पावत है। अच्छा, ए, चुप रहो। घरा कौने गाँव में है हमार? क्या, क्या घरा? हमार। तोहार घरा? हाँ। मुर्गी जुआत है। मुर्गी जुआत है, यार, बताओ। है घरा, तोहार दिमाग खराब है। क्या बप्पा है? भाई, मैंने मारे वारे ना, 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 मार, ए! निकल आई जस। अरे, तू जैसा वैसा शांति से रहा। हाँ, लड़का घर तो लड़का घर रहे हो। अरे। अकड़ाओ ना ढेर। साहब, पूरे गांव में पता कर लेंगे, केहू के एक पैकेट नहीं दी सी कौनो सामान। सब ये सब बेच लेते पूरा, हमें लगता प्रधानो मिला बाटे इनके दोनों जन। 15 लोग के साइन है वहाँ। हाँ। हाँ, कब्जा में। अब बताओ, अब हम एप्लीकेशन में। 15 लोग। हाँ। फर्जी कह दीन होई हो। फर्जी कह दीन? हाँ। तो का बताओ? जब से साहब भवा है ना, तब से साला साजिश भाई बा, हम लोग को फंसावे खातिर। यह मतलब है। जब ट्रांसफर हो जाबो, तब समझ में आई जाई। ई का हो? हाँ। यही इलाका, दूसरे इलाका में जाबो, तब पता चली भाई, ए, इनके कंगला जाबो। इलाका में जाबे ना करी है। हाँ। हाँ। फिर नौकरिये ना मिली। बस। बस साहब, बस, वह कह दियो। हाँ, नहीं, बताए जो का के हो। नौकरिये खत्म हो जाए। और का? लाख लाख रुपए के सामान साहब, ये सब घपला करत बाटी। साहब देखो, हाँ, नौकरी हमरे दुल्हन के बचाए रहो। तब बताओ। हमरे गरीब मनई हन। हाँ, तो बताओ। और नौकरी चला जाई तो खाए को आधा हो जाई। हाँ, तो बताओ का? ई हमें प्रधनवा सार कहत रहा, हम जब नौकरी पाएन तब्बे कहिस हमसे कि जवन आई, जवन बेच लिहो, हाँ। और तीन हिस्सा लगाए के एक हिस्सा हमें दे दिहो। देखा साहब, कहे ना प्रधान दोनों जने मिला बाटे। और 75,000 के हर बजे बेचित है, हाँ। तो 25 का 25 हमार, और 25 का दे आई है। बताओ, ब्लड प्रेशर के नीक नीक हमरे सबसे बताओ। अब भैया, साहब हमार नौकरिया बचा लो हमरे दुल्हनिया का है। सबसे बड़ा गलती तो तोरे है। का है हमार गलती है? तो काहे नहीं बताइस ते? ये कह देते ना, हम 25,000 ना देब, हम पटवाई। तब? तब वो गाड़ी में डंडा किहा रहा, कारा 25 हमें चाही, तू चाहे कर्जा लाइ दियो। नौकरिया ये पाए रहे कि प्रधान पाए रहे? अरे यार, प्रधानवा चाही तब तो नौकरी रही। प्रधानवा चाही तो रही। साहब, हम कुछ नहीं थे, इनका सबका नौकरी से मतलब का बताई हम। और वही दिन गयन ओकरे लगे, जे यहाँ पैसा दिए, हम कहेन, कोई हमरे घरे आवत है, सारे अंचक पंचक ताकत देखत है, तो कही जे आवे, जेका मारो, गरियाओ, हाँ। तब इन्हें हम गरियायन, पावर पाए रहन। देखे साहब। बात रे कुछ होई वही तो हम देख लिए बस। हाँ। जब से साहब ये नौकरी पाए, तब से हरदम पान खाई है, इनके मेहरारू, हाँ। जींस झारे, हरदम उड़ी रही है। बेच बेच कमाओ, वाह। उड़ावत नहीं है। पनवा अरे पैसा आवत। पहले साहब भीख मांग रहा, भीख ही भीख मांग रहा। नहीं तो फिर वही कर्म हो जाए। 250 वाला भूल गए, तोरे क्या गरिया कर रहे हैं? तो वो पुरान बात का करे बताओ तो भाई। काहे ना बताई भैया? हाँ। चलो ठीक है, प्रधान से मिले थे हम। जा मिलो प्रधान से। हाँ। और इनका सबका नौकरी से हटवाओ। नौकरी ना जाए पाओ साहब, हम ओरिजिनल बात बताए दें तो उसे सारी। अब ओरिजिनल बताओ चाहे डुप्लीकेट। हाँ। ऊपर से होई तो होई। चलो, साहब जाने रहे ना, वही काम तो फिर से हमरे करब। ई सेक्रेटरी हमरे लगा का फोनवा मिलावत है भाई? हेलो। हेलो। हाँ सेक्रेटरी साहब, का भवा? प्रधान, तू बहुत दोगला हो एकदम से। अब ई कुल काव कहत हो यार, ई उचित परत है भाई? हम ओकरे घर गए रहन बिगड़ुआ खिया। हाँ, हाँ। सारी बात हमें बताइस कि तू का कारनामा करत हो। का हम करित है भैया? वो कहत है कि प्रधान कहिन रहा कि वो जौन आवत है लड़कवन के, हाँ। सतुआ, सब कुछ। हाँ। तो प्रधान कहिन रहा कि बेच दियो। हाँ। और हमें दलाली चाहिए वहाँ से। अरे हम उनके मुँह मा मूत मारब सार के, कहाँ है वह सार हरामी, घरे है? हाँ, गए रहन, घरे ही है। नाहीं तो रुका, हमरे यहीं आओ तो बगिया लगा तो उनका बताइत है सार का, हम फोन करके बुलाइत है। हाँ, बुलाओ, यही लगे आइत है, बुलाओ। हाँ, ठीक है, बुलाओ तो। नहीं बुला, हम का करे बुलाई? अब तय पै ना करो सेक्रेटरी साहब, हमारे साथ बहुत दिन से बैठा था, काम बताए दीत है। हाँ, तो बुलाओ का? हाँ, तो बुलाइत है ना, आओ पे दूध का दूध और पानी का पानी ही ऐलान कर दीत है, आओ। हाँ, आइत है। इतना सार हरामी निकला, बताओ, हमें बेइज्जत कर दी साला हरामी कुत्ता। वन मिलायन साहब तो म्याऊं म्याऊं करत हैं, आओ अब उनके मुँह मा मूत मारब सार के, बेइज्जत करई हैं हमें सार। अबहीं तक साला ना आवा हरामी साला। आ जाए तब बताई, नौकरी कहते सार लबर लबर पेले रहे साले। का हो प्रधान? का हुआ हो? का तो हुआ? हमें बेइज्जत कराई दियो यार। किस बेइज्जत? सेक्रेटरी से काहे तू कहो कि पूरा पैसा उहे सार ले लेता? काहे ना कही? काहे ना कही? हाँ, तो 25,000 ले रहे हो तो कहा ना? कहो? हाँ। सही तो बात कहो है। तो भोगबो तोहरे। का भोगब? बेइज्जत करा है जनता में यहाँ। हाँ। हाँ, हाँ, करत हो। बड़ा काबिल हो तू, ना ले तो बाग साहब रहे हो तब। कहो प्रधान, तू तो मुँह सांप निकसे हो। का हो? 25,000 से तो ले ले खात रहे हो महीना महीना। अरे यार, हम तो 25,000 करे, कौन सबूत सारी तोहरे लगे? यह सार कहत रहा भाई। सबूत है? सेक्रेटरी आवत है, बताई। हम वीडियो बनाए हैं, इतना बड़ा फोकस। हाँ, हाँ, वीडियो तोहरे कड़िया खोद दिया। हाँ। एआई वाला सिस्टम चला है, वो एडिट करवा लियो। एडिट करवा लियो। या ते बिलार का चश्मा लगा के हरामी ना। चश्मा लगाए का ही बड़ा काबिल हो। का हो सेक्रेटरी साहब, का हाल? आइ गयो? हाँ, सब आइ गए, भीम मुँह जब कह लियो। ठीक है तब। हाँ, ये बताओ का बात रहा भैया? बताओ। का बात रहा, सेक्रेटरी साहब गए हमरे घरे। हाँ। कहिन कि तोहरे दुल्हन के नौकरी चला जाई। हाँ। और नहीं ओरिजिनल बात बताए दियो। हाँ। बाटत हो कि नाहीं बाटत हो? तो हम कहन साहब नाहीं बाटित है, हम ब्लैक कै लीत है। हाँ। और बेच के 25,000 रुपया प्रधान का दीत है। हाँ। और अच्छा। मुँह पर प्रधान के कहित है, सेक्रेटरी साहब दीत है ना 25,000 रुपया। प्रधान। कब तू सार हमें 25,000 रुपया दियो साले? जब से नौकरी पाए, नौ चक्कर दे भैं तू है। अब ज्यादा परपंच हाँ। ना करो बस। नहीं तू काव के लेबो? ए, काव के लेबो? हाँ, काव के लेबो? नौकरिया वोकरिया ना खतम कर दिया तहार। जहाँ रहो सार ईंटा गाड़ा साला दियर रहा। इनके यहाँ खुद हम देखे ने काम करी। अरे 250 पे सार गाड़ मरा रहा हमरे खियाँ हो। हम ईंटा गाड़ा दी चाहे गाड़ मराई, होसे हमसे नाहीं मतलब है, जवन मामला है, जवन का हरकत या, है, या। उससे वाला बात ना या, बताओ। या, पुरान पुरान पहिर के जा रही, खेते में मजदूरी कर रही। अब जैसे नौकरी पाए, या चश्मा बिलार वाला लगा, एक ठो यादे जगमटरी घत एका लइका। पता ना छुओ तू। परपंच के लिए। साहब, कुल मिला के दोनों जन के साथ, मतलब, सख्त कार्रवाई होई। देखो, ये तोहरे समझ में का कहा था ये? का कहा था? अब तोहरे ऊपर ये हमरे मौजम ना चल पाई कि आवे लड़कन के सामान और ये उकर दिया है। एक सारी बेईमानी करत है, का हटाओ, हम दूसर करवाई भाई। पूरा आइडिया हमें नहीं बताया। हम कब बताएं सारे? तू बताओ अपने घरे हम। कहाँ, हमें कब बताओ? हाँ, जब तोहरे कब बैठे रहे? सारे? कहूँ ना है हमसे कुछ। कहिन कि जितना आवे, बेच लिया करो और बेच के हमें हिस्सा दियो, कौनो सारन का ना दियो। अरे सेक्रेटरी साहब, कोनो सबूत देखा जाता है कि वैसा है? हाँ, तो बिना सबूत के कुछ थोड़ा होई। दिखाई वीडियो? हाँ, दिखा दे। दिखाओ वीडियो। दिखाओ वीडियो। देखा। देख लियो, लियो। ये कौन वीडियो तो एडिट करा है हो? एडिट करा है, देख लियो ध्यान से, एडिट करा है। क्या लिखा है एडिट? हाँ, बढ़िया है, हमारा पढ़ा लिखा नहीं चला है, अच्छा। अच्छा, तो बताई। हाँ। पता ना दिखाओ तुम हम। प्रधान के 36 कला हुआ था भाई, तू जानत ना आए हो, हमसे तू टक्कर लेबो, मौजूद रही का है? ये और सेक्रेटरी से बताई। तू से टक्कर लेबे? ले लो 50,000 बताई। ठीक। हाँ, बताओ तो इन्हें, बताओ तो बताई। अब एक काम करो, का? तो जहाँ रहो वही स्थिति पे जाओ। हाँ। एक काम करो, हमरे मौजामा भ्रष्टाचार नाई चल पाई। एक काम करो, एकर नौकरी हटवाओ, वहाँ जाके शिकायत करो। खत्म है, खत्म। डीएम साहब से शिकायत सीधा जाके करो यार। डीएम साहब के लगा जाबे करी। हाँ। अब यहाँ से पहुँचो वहीं जाओ। नौकरिया चली जाए, तोहरे मेहरारू नहीं हो। उनके ऊपर कोनो कार्रवाई नहीं हुई हो। उनके ऊपर हमार का हो? नौकरी नहीं करे, नौकरी ये करत रही। अरे हम जनता द्वारा चुना गए ना, हमार कौन कार्रवाई? इनके ऊपर का हुई? ए प्रधान, हमरे मेहरवा लगवाई दो। हाँ, तोहरे मेहरारू करवाई दी थे, कौन दिक्कत है? बस। समझो? बात खत्म। जब करवा लियो, तुहू देबो हिस्सा लाइक है। हिस्सा का कैसे दिया? जब दिया तो तुम्हें काहे नहीं चाहिए? हाँ, तब बतावे चाहिए ना, जाए के तोहरे पर दबाव पड़त रहा। बताओ, जब हम घूस मांगे, इतना ही नीक होते तो जाए के हुआ तो शिकायत करते कि प्रधनवा हमसे घूस मांगत है, काहे नहीं करो? तब कवन मेर शिकायत करी, जब 75 के बेची थे, 25 तुहैं दी थे, 50 अपना ली थे, तो हमें बेकार लागत है रुपया हो। तो वह हाँ, देखो, कबूलिस, कबूलिस साले पूरा अपने खात है। 25 यह मैडम बनी खड़ी ही। हरामिन कहूँ के। अब गाय अब जाए घास छोले। प्रधान। जा फिर वही गन्ना खेत में जा। साहब, ले जाओ। ले नहीं जाएगा, अब जाए भाई, भैंसी पिछाड़ी काछा है। चाहे गन्ना खेत में पहले जाए। इनके मुँह जाम रहा, लेकिन वैक्स करवाए करवाए पैसा पाई के ठीक करवाए। हाँ, हाँ, साहब, अब क्या करा, मुझे लेकिन नया बातें बटन घट लगाए हैं। हाँ, बड़े आए हैं। छिनरवा यार ना ताकते मेहरारू को, एक बात जाने रहे। का मैं कहीं नहीं, ये का जान लिया, बंदे करवाए। हे, हे, सिगरेट। कुछ नहीं करवाए पे। देर ना लगाओ, एक काम करो, तुहैं जौन करे के जाओ करो। हम जाई थे। हमारा इतना घपला के नौकर फैनिया के भरी। वो भरी सब होई, एक काम करो, तो अपने मेहरारू कागज पत्तर तैयार करो तो। जाओ। बस यही लाके जाइए। जाओ। जाओ, गान मराओ सब। चल।